इतना नीक नीक बनाई हइन आज मम्मी हमार। पानी आइ गा मुँहे मा। ए लौंडे, ए, वतहातन रह, वतहातन रहो। छुए ना, एको छुए ना, एको छुए नहीं चाहिए, बताई दिए। हाथ न गोड़ बताओ, यही जूता पहिन के आवा है, यही चकताऊ। भाग यहाँ से, भाग, भाग, भाग यहाँ से। मम्मी, एक ठे दइ दियो गोजिया। अच्छा, एक ठे गुलगुला दइ दे मम्मी। अच्छा, बर्फिया लइ ली। कहित है ना, अबहीं छुए के नाहीं ना, अबे तहार मामा आवत है। जब उनका दियब, तब तुहू को दियब, अबहीं दियब ना। और यहाँ से चला जाओ। और चुप्पे मारे ये से हटिन जाए, बताइ दी थेन कल्लू। नहीं तब्बे जब बूढ़ा आइ परी ना, तब्बे उनके देखते पानी परि जाए। और यहाँ से चला जाओ चुप्पे, कल्ले। चलो भागो, चलो। हाँ, तो ना देबो तो हम जाके आजी से बताइ देब, बताइ देते हैं। या तो दे दियो एक ठे हमका। अरे तो तू बताइ दिहो ना, तो देखो तोहार करनी हम बनाइ देबे, तो वही हमका जनते नहीं। जानी थे हम दखिनहा पखिनहा। मामा का इतना बढ़िया बढ़िया बनाई है। हम जब कही दिन कि मम्मी बनाइ दियो, तो कहिए पैसा लाई ना, कैसे सामान लेके आई। जब मामा आवत है तो सब कुछ बनावती है। का भुसुर भुसुर लगाए है इसने? कही थे चलो यारी, चलो बहिरे चलो। दइ दे मम्मी, हम तो तार निक्कू वाला बेटवा हई ना। मम्मी दइ दे एक ठे, बहुत जोर भूख लागी बाय। भूख लाग बा तो दाल भात बना बाटे, ओका खाई लियो। खाली यही टाइम नीके नीके टाइम भूख तुहे लागत है, हैं? तोहार मामा आवत है इतना दिन बाद, अबे ना उनका देबे तो का मनई सोची कि जौन है दीदी खिया गवा रहे ना अपने, और कुछ खवबे नहीं करी। अबे चलो, अबे अइहें, अबे जो साथे उनका दिए तो दिए तो है, नहीं तो अबे जो ये खाए रहबो और ओकरे बाद जो उनका दिए तो वही लुहुर लुहुर नेपान रहबो, ललहा ऐसा। मामा ना पनौती हुई गा है, का जनी कब अइहें। देखत है बहिनी के धारन के, अब बनाए हैं, अब देखत है, अबे आवा है, अबे जो एक ठीन का हम दे दी है, तो अबे जइहें घूम घूम द्वारे खइहें, फिर सलवनी अइहें। अबे जो और कहूँ अबे बूढ़ा बूढ़ा देख गई ना इतना, तो अबे कहिए अपने भैया का, का जनी का, का बनाई ढावती हैं। और वही का यही समय तो न लड़ी है, मुला जो भैया हमरे चला जइहें, ओकरे बाद जो लड़ी है, तो कुल उतिन पुतिन के धई देइहें। यही से जो ना है, अब भैया अइहें तो कमरा में बैठा के चुप्पे से दे दी, खाई वाई लेइहें। हाँ, नहीं तो जान लियो, बखेड़ा खड़ा कर ही देइहें। दखिनहा, ए दखिनहा, दखिनहिया। का हो दखिनहा, बोलती काहे ना? दुआरे से बोलत बोलत आई थे, दखिनहा, दखिनहा। आवा, आवा, आवा जिज्जी, बैठा, हम नाय सुनेन है। कौनो बात नाय ना, हम जानेन कि नाय सुनी, तबे हम कहें कि ला चली भीतर है। हाँ, कौनो मन से धुथुअर होई, और हमहू मेहरारू, तुहू मेहरारू। अरे वाह दखिनहा, बहुत बढ़िया समय पहुँची है ना, बड़ा नीक नीक आज बनवती है। जा भगवान, जौन चीज के डरात रहन, उहे आज फाट पड़ा। ई कलुआ दहिजरा क पूत गवा होई ना, पल्ला बंद ना करे होई, लाग टपक परी ना। का हो दखिनहा, का सोचती है? कुछ नहीं हमार जिज्जी, कुछ नहीं। ई बनावत रहन जिज्जी के, बताओ ना रहन कि भैया यहाँ तिवहरिया लेके, तो हम कहे ला बनाई ले। गए रहन खौना ले आए रहन, सुखे के दूधवा ना मिला रहा ना, तो हम कहे खौना दे दे भैया आधा किलो, तो वह लेके आए रहन, तो हम कहे ज्यादा ना बनाए, थोड़े बनाए हैं भैया बारे का। अरे भैया तहार इतना थोड़ो खाए लेंगे, बहुत बा उनके ताई, एक आइटम थोड़ो बा, बहुत आइटम बनाए हो तू तो। अरे नहीं जिज्जी, भैया खुरकिया ना थोड़ी ज्यादा बाटे, यही मारे दो तीन आइटम बनाई लिहन है। और है कल्लू मांगे, मार दिहन नहीं, तो रो तो चला गए हैं, कहीं जा। हाँ, जब भैया का बनाए हैं, तो काउ करी? अब जो दूध सूध कहूँ मिले और तो खोआ उठब तो बनाऊ और। जान थैन काहे बहाना बनावती है, जौने हमें देख न पड़े। कौनो बात नहीं ना, जब तहार भैया आई हैं और कलुआ से पूछे रहब कि कब आवता है, तब तो देबू, नहीं तो यहीं इर्द गिर्द मड़रात रहब। बताओ जीजी, कौनो काम रहा का? हाँ दखिनहा, आयत रहने कमवई से। माफ करा जीजी, अबहीं हमका टाइम नाई ना, आज जौन काम होए काल चली आयु। अरे भक्ति बौरानी, वैसन कौनो काम नाई ना। आए रहन हम कहन कि देखी दखिनहा के दिहाड़ी लहसुन हो तो दई देतू हमें। काहे जीजी, तोरे ये लहसुनो खतम होइगा का? अब कितना ढेर के बोए तो रही हो। ए जा तू गोइया, खतम ना होइगा, रखा बा टाड़ा पाए। अब जनबे करत हू हम छोटे दिल के मनई, आ केहू अस बड़वार हमरे घर मा बाय नाही, आ चढ़े के परे वह पे टाड़ा पे, तो हम कहाँ चढ़ी पाऊ? अबहीं दे दिए, जब हम उतारब कहियो, केहू चढ़ाई के, तब दियब तोहका, एकर चिंता न करा। जिज्जी, जवन हाल तोहार बा, उहे हाल हमरो बाटे। और ऊपर हमरो धरा बाटे। और या काड़ी रहा है, तो आज बनाई लिहन सब्जी उब्जी, हम डाई दिहन। अब काल के ताई नाही बाय। हम कहन भैया भरे को होई जाए, फिर ओकरे बाद देखा जाए। अरे मोरे राम, ये तो इतना घनघोर बहाना बनावती बाय। कौनो बात नहीं ना दखिनहा, चिंता ना करा तू, तोहरो कमवा लागी। कौनो बात नाय ना दखिनहा, फिर जब नाय बाय तो भाई, अब चलत हन, देखा, कह दी सुखी आवे उतार दियो, नहीं है लंबू मनई। अरे हाँ जिज्जी, फुरे कहियो, देखा अब हमरे याद आइगा, हम मनई के बोलाई के उतरवाई लिया। ठीक है जिज्जी, फिर काले मिलबे हम तुमसे। देखती है, एकर भतार काटी के, ये हमका भगावे पे लागी गई। ठीक है दखिनहा, चली थई। हाँ, हाँ, जिज्जी, काल मिलब, काल मिलब पक्का। हे भगवान, जीव छूटा। इतना बहाना ना बनाई ना कि मोटकी जाए ना हियाँ से। यहीं आके नेपाय के बैठती नहीं। बताओ, बताओ बहिनी, कैसे दे दिए? यही माँ भैया ना आए, कितना खाए, कितना नहीं, फिर हमरे तो गदहरा से दारा बाटे।